बड़ा नीक महकत है खनवा हमरे पतोहिया के। अरे हमरे पतोहा के हाथे खाना ना, खाना नाई हुअत है, अमरित हुअत है, अमरित। का रे बनवरिया के अम्मा, शुरू काहे नहीं करते तोन्हरे खाई के? या बहिनी, बहिनी, बड़का छोटकाव, शुरू करव, खाव हमार बहिनी। हे भैया, भैया हो, पतोहियन के आइ जाए द्या, अकेले खाती नाई जमत हमार भैया। उन्हरे आइ जाए, कुछ लइका कहती है आइत है, कुछ घटी बढ़ी तो बतायब। देखा अबिन पनिया नाई लाई है भैया। हाँ, ई तो बात सही है। रुकि जा, रुकि, हम बोलाइत बाटे पतोहियन का। नाई, नाई भैया, रहइ द्या। उन्हरे तीनों मिलन के ऊपरा जानत है, पहाड़ टूट परा बाटे, पहाड़। एतना एतना खवाई करत है लड़िका मनई घरी के कि उन्हरे बेचारिन बनावत बनावत कचाई जाती हैं। या बहिनी नंदव, अरे वनिका लोग घर का पतोह हुए, ना करिहैं तो कहाँ जइहैं? चाहे खुशी खुशी, चाहे दुखी दुखी, कमवा करे के है तो करे के है। हे भौजी, बतिया तो तोहार सहिए बाटे, कमवा करे के परी तो करे के परी, पतोहा लोगन के इहे कमवे हुअत है। बेचारिन सोझ सास मिले तब कमवा करे के परी, टेढ़ मिले तब करही के परी। मतलब का है छोटकऊ? का मतलब है तोहारी? मतलब कि हम अपने पतोहियन के सताइत है? एतना प्यार करित है तब कम बाटे दादा, तोहरे लोगन के आँखी से फरियाते नाई। हम्मे तो लागत है तोहरे आँखी में पर्दा पड़ गया, पर्दा। डॉक्टर के देखावे के परी। ओ बनवरिया के बाऊ, बनवरिया के बाऊ, सुन्यो, सुन्यो, तोहरे बहिन के आँखी में पर्दा पड़ गया बाटे। डॉक्टर बुलाए लाओ, अब अपने बहिन के आँख देखाई दे, नहीं जानते नाई हम। यही लगता से ई हाल बाटे, तब बुढ़ैया तब का होई? अबहिन जवान जुहान बाटी। कहित है बनवरिया के अम्मा, मार लेब अबे नाची जाबे। हमरा बहिनिया के बारे में ऐसन जो बोलबे। आज्ञा खाना रखा हो तोसे खाए ना जाती। का बहिनिया के बारे में हमरे ऐसा बोलत है रे? बोल ले दे भैया, बोल ले दे। अरे मुँह हुआ मनई का फिसिली जात है जबान, बोल ले दे। नहीं बनवरिया के बाऊ, हम कहित बाटे, तोहार बहिनी ना कम्मे नाई है। मने हमरे कतना पतोहन के क्यों मोहात होई, कौनो सासी, कौनो सासी न मोहाती। हे भौजी, भौजी, जहाँ रहती है तोहरे लोगन का बतकहिए छाटे के रहती बाटे। बंद करो, बंद करो टांडव। हे नहीं ततना नीक नीक हमार पतोहिया खाब बनाए ही, तोहरे लोगन के खाए के बजाय लड़ाई करे का सूझा बाटे, भाषण दिए के हो। हाँ दीदी, बतिया त ठीक है कहे बाटी बड़की दीदी, खाई लो खाना, खाई लियो। वैसे हमारे गुड़िया तो खाना ना बनाए पौती, तब हम शिकायत ना करतेन, सिखाइत है और का धीरे धीरे वनहु के आई जाई बनावे, तो हमहू बैठ के खाबे ऐसो आराम से। ये हमारी ददाई है ददाई, सब जने हमही के सुनावत हैं, हमही के भाषण दियत हैं दादा, एकजुट होई गए हैं सब जने। कौनो बात नहीं, हमार पतोहिया डिसाइड करी कि हम बुरी हयन या अच्छी। हमार पतोहिया जानत है, अगर हम जनवा मांग लेबे त हमार बूढ़ा पीछे ना हटिहैं। हाँ? सास पतोहा के बीचे के प्यार खाली सास पतोहा जान पइहैं और तकरार। बहिनी अड़ोसी पड़ोसी रिश्तेदारी क्यों ना, और खास कई के हमार बुढ़वा ना जानी पाई। हे, हे, बस, बस, बस कर रे बुढ़िया, बस कर। तहूँ बाटे, भसड़वे दिए लागे। बड़ा प्यार करत है अपने पतोहियन से, देखित है। ते प्यार करत है, तोरे प्यार माने का? तोरे बेटवे तो हमेशा दुत्कारत है ना पतोहियन के। बेटवन का तो ना समझौते रे बुढ़िया, कैसन परवरिश दिहे। हाँ? जब तक ते जवानी रहे, और जब तक तोर लड़िके लड़िके रहिन चीन चीन, हम विदेश रहन, कमानेन, पैसा दिहन, आ ते बड़ा नीक संस्कार दिहे है लड़िकन का। एक बियाह मना निबही उनका लोगन का, चार चार बियाह करिहैं। हाँ, बोला, बोला भौजी, बोला। हे बनवरिया के बाऊ, तोहरा तो लड़िका हुए, तोहे नहीं समझावे के चाही? ऐसा रिश्तेदार के सामने तू हमार बेइज्जती करत है। कौने मेर का तू हमार हमसफर हुआ, कौने मेर का हमार मनसेधू हुआ? तोहे तो हमार साइड लिए के चाही कि नहीं? चुप कर, बहुत तो बोलती है, बकर, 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 बकर। गंगा राम का बिटिया, मारब एक तमाचा, मुँह घूमी जाई पीछे, जानी जाओ। हाँ, नहीं तो। आग लगाई जाए, हमार बोलबे जा दुसुआरी है, तो हम बोलबे न करबे। हमार बोलिए जा तोहरे लिए जहर बन जात है बनवरिया के पापा, तो ना बोलब हम। पतोहिया खाब निकारे रही खाए खरती, लेकिन तोहरे लोग तो एक एक बात उमासी का बैठे है कि जैसे उ बतिया खजाना हुआ तोहरे लोगन खरती। उमासी ना जाती भौजी, हुमासी जाती बाटा। या का कह सकती है, खुद जाते बाटा, खुद। हाँ, उहै सेम टू सेम। खुद, खुद ऐसन बात तोहरे लोगन बैठ जाती है कि का बताई अब। गोबर पुरान केतना रहा है, लेकिन अगर वका खोदबू तो बसाई जरूर है। ये हमारे भौजी, खाए के टाइम पे ऐसन कुल बात ही ना करो, नहीं तो उठ के हम भाग जाब, जानी जाए आओ। कहित है हमार भौजी, हमार जियरा है कच्चा, यही के नाते हम कहित है, हम साफ सफाई करब ढेर पसंद करित है ढेर। ये दीदी, दीदी हो, हमरा इहे हाल बाटे, साफ सफाई हमें बहुत पसंद है, ई के नाते गुड़िया का इही लगते सब सिखाइत है, बिटिया काम भले एक ठो कम किहौ, लेकिन साफ सफाई ढेर किहौ घर का। तो ऐसे ले हम काव करी, हम काव करी? हमार पतोहिया तो सफाई करत ही है ना। हाँ, मानित है बिटियवन कट्टर रट्टर करत रही जाबे, ओन्हरे नाई करती। हाँ, लेकिन ओन्हन करे चाहे ना करे, कहाँ कहीं हमरे घरे बरहमासी रही है, ओन्हरे ससुरारी जइहैं। हमार पतोहिया सफाई करत है, और हमें का चाही? तोहरे लोग हमार मन दुखावे वाली बात कइ दिहा। ले, शुरू होइ गए तोहरे नाटक ने रे बुढ़िया। का भई सासू अम्मा, काहे इतनी दुखी लागत हो सासू अम्मा? तोहरे आवाज हम सुने, ऐसन लागत बाटे कि जैसे हमरे सासू अम्मा का बाबूजी दुखी कइ दिहा बाटे। कहा बाबूजी, का बोल दिहा सासू अम्मा का? हमें तो लागत बाटे सासू अम्मा बहुत दुखी है बड़की जीजी, बहुत दुखी है। सासू अम्मा, गजरी क हलवा नाई बना बाटे, लेकिन लौकी क हलवा बना बाटे। सासू अम्मा, खाबू? ना रे पतोहिया, हम नाई खाबै। तोहर बुढ़वा जल्लाद बाटे, जल्लाद। ई हमें ताना मारत है, कहत है लड़िकन के नीक संस्कार नाई दिहु। मने हम लड़िकन के कहे हयन कि जा जा बियाह कइया दहिजरू के पूत लोग। लड़िकन का हम अपने कबो भी, कबो भी ऐसन करे के नाई कहन। लेकिन जिंदगी भर अपने लड़िकन का गलती नाई धरे है, तब आज वह लड़िकवा गलत करत है, गलती। जाने, अगर अपने लड़िकन के ते गलती धरते, तो तोर लड़िकवा ऐसा ना बहबा बाड़ी हुअत। जाए दा भैया, जाए दा, अब खाना खाबो, खाना खाबो कि बहस करबो दुनिया का? हे पखंडियो, हे, ये हरियन ताकाउ तो, तू का भैया भौजी के बीच में लड़ाई करवावती हउ हो? ना रे दीदी, हम कुछ नहीं कहेन। ए हमारे दीदी, हम तो एतने खाली कहे रहेन कि भौजी, हम एतने कहेन दीदी कि सोझ सास मिली तब पतोहियन का परेशानी होई, और सोझ सास ना मिले तब तो परेशानी होबे करी, टेढ़े मिली जाई। तो यही पे भौजी हमारी जछार होई गई। ऐसन लागत बाटे कि जैसे भौजी के हम पोल खोल दिहन, पोल। कौनो बात नहीं है बुआ जी, हमार सास बुरी नहीं है। हाँ, इनका रवैया बुरा बाटे, बाकी दिला के नीक बाटी, नीक। ए हमार सासू अम्मा, केहू का बात दिल पे ना लिया करौ। तू नीक बाटे तो नीक बाटे, तो गजरी क हलवा बना खवाई, खेतम बुआ बाटे। देखियो, ई हुआ हमार पतोहिए, हमार पतोहिया ई हुआ। हमार पतोहिया कबो भी हम्मे दोष ना दियती। त तोहर पतोहिया दोष ना दियती, एके मतलब ई नाई बाटे बुढ़ऊ टुढ़ऊ कि तू निर्दोष हयू। तू बहुत बड़ी दोषी है, बहुत बड़ी। बेटवा के समझाई लो अपने, न जहिया हम लाठी उठायन, तोहरे बेटवा कई ना हड्डी का चूरन बनायन, त हमहू ओकर बाप नाई। हम कमवा से बहरे रहित है, कबो गोहूँ बोवे, कबो गन्ना छोले के, कबो कहूँ खाद बोवे, कहूँ पानी चलावे, कहूँ लाही पनियावे के। दिन भर घर से दूर रहित है। हाँ, कबो भैंस खोल दीत है, कबो गेड़ा छीले चला जाइत है, गेड़ा लावे भैंसिन खरती। एके मतलब ई नाई है घर में जौन चलत है हमें मालूम नाई। जहिया हमार लाठी उठा, वहिया जानी जाओ। यह किनारे से सबके बैंड बज जाई, बैंड, बैंड के संगरी बाजो बाजी। आग लगा जा, तो हमार मनसेधू होती रहा कि हमार दुश्मन, हम इहा नाई अबहिं तक कन्फर्म पता चला। या बनवरिया का पापा जिंदगी भर हमें तार ढारे, और हमें जार ढारे। अरे हमार दादाई, हम कस का नाई रोवे चाहित, तोहर सच्चाई हम दुनिया के सामने नाई लावे चाहित। अरे चल चल, विदेश जाई के जिंदगिया भर हम कमानेन, अब ते कहत है या सनाई वहाँ से। रहे दा, रहे दा, बनवरिया का पापा, मुँह से ना ज्यादा बात सुनाओ, ना सुनाओ, पतोहियन के सामने तोहर पोल खुली जाई, पोल। अही रे हमारी दादा, कमाए कमाए हम खवायनी, का हम मेहरारू रखत चलत रहेन रे? नहीं, ऐसन बात नाई बाटे, तब हम तोहर पोल खोल दिया बाय। त का हम गजेड़ी नसियड़ी रहेन, दारू पियत रहेन? इहो बात नाई बाटे, तब हम तोहर पोल खोल दिया बाय। चुप, बिल्कुल चुप। आगे एक्का बात बोले ना पोल खोले कर, तो मार तो जीभ कटी जाई, जानी जाए। बड़ा बेकार इंसान है हो भला भाई, अचानक यस ठौकत हो कि मनई डराई जाए ने। कौनो बात नाई सासू अम्मा, मनसेधू हुए तोहारी, तोहारी पति दियउ हुए, तब इतना तो सबर कर सकती हो ना। तुहे तो खाली बाबूजी ठौके ही नहीं, तोहार बेटवा हमन का गारी दियत है, गारी, जौन हमन का बिल्कुल ही नहीं पसंद, लेकिन बर्दाश्त करी थी, काहे कि मनसेधू हुए, पति देव हुए। का बात करत है रे पतोहिया? सही मा? हे सासू अम्मा, अगर ना बताई त तू ये सोचबू, हमार बेटवा बड़ा संस्कारी है, बड़ा नीक है। वैसे सासू अम्मा, हम कौनो शिकायत नहीं करी थी, बस यही तुक पर हम बोल दी है ना, बात ही बोले हैं यार। वैसे एक बात कही पतोहा, तोहरे घर के मनई बड़ा फनी है, बड़ा फनी। ई के नाते तोहरे घरे रहम हमें बड़ा मजा आवत है। ये चाची जी, ऐसन बात ही नहीं बाटे, तुम हमरे घरे आवत हो ना तो हमें बड़ा नीक लागत है। अरे चाची जी, जायब ना जल्दी अब। देख ले हाल, बुढ़िया का खोजे खबर नहीं, और चाची जी, चाची जी कह के दूसरे का प्यार लुटावती है हमार पतोहिए दूसरे पे। वही लायक बाटे, वही लायक है तू। दुश्मन न करे, दुश्मन न करे, हसबैंड ने ऐसा काम किया है। उम्र भर का गम हमें इनाम दिया है। दुश्मन न करे, पति ने जो काम किया है। उम्र भर का गम हमें इनाम दिया है। चली, चली, 60 साल त जी भये ते, अब केतना उम्र तोर बचा बाटे रे बुढ़िया? ये बनवरिया का बाऊ, तू एतना बेकार कहिया से होई गयो? हम त सोचत रहन हमरे बनवरिया का बाऊ बड़ा नीक है, बड़ा नीक, लेकिन नीक के कहे? तोहरे मन नीक के ना भी नाई है। अच्छा होई गे, बहुत होई गे, तोहरे लोग खाब नाई खाते हो, खाली खाली हर हर के घुमाए फिराए के बात उभारत हो। हे चाची जी, बुआ जी, मम्मी, ए मम्मी। अरे बिटिया वे। ये अम्मा, हम यह कही थी है, खाई लिया, खाब खाई लिया, बाबूजी से बाद में लड़ सकती हो कि नहीं बाबूजी? सही कहे रे पतोहिया, सही कहे, बाद में लड़ सकित बाटे बुढ़िया से। ये हमार पतोहा रानी, वो समहाई तोहरे इलुआ। बुआ जी, वो बुआ जी, छोटकी बुआ। हे पतोहिया, का हुआ? बुआ जी, अगर तोहरे मन में हमरे लिए तनिको प्यार मोहब्बत होई तो अब्बा के अब्बा तू हंसबू, अब्बा के अब्बा। ये पतोहिए, प्यार मोहब्बत तो भर भरी का बाटा, भर भरी का है। पतोहा रानी, तू से बढ़ि के केउ न बाटे हमरे लिए। हवा बयार से भले बुझ जाए जलते दिए, पतोहा रानी तुमसे बढ़ के कोई ना है मेरे लिए। बुआ जी, खा लो, खाना है आपके लिए। खाई लो हे बाबूजी, खाई लो खाना, बहिन कामो करे जाए का बाटे। बाबूजी, अगर इही में बात कही ना, पूरा दिन खतम होई जाई। जानते हैं ठंडी महीना कितना छोट के दिन हुआ है, तो कैसे गहुआ हुआ पानी आई जाई बाबूजी? या पतोहिया, don't worry, don't. पतोहिया, हम पनियाए देब गहुआ, अगर हम ना करब, त बूढ़ा के मुँह के जूठ ना लागी। या पतोहिया, हम ही त कुल